ले आओ, ले आओ। ले यार, ले, ले, तब तक नमकीन, नमकीन खा। पानी ना है तो का नमकीन? पानी ना भैया, नमकीन है बा यार। हाँ। अरे यार। का भा यार? एक नमकीन है, तू कुछ उठा दे रहा है। कहो मिस्त्री। हाँ भाई। आज की यार मेहरारू बताओ तो सेकंड हैंड। हाँ, ठीक है भैया, जरूर, एक मेहरारू सेकंड हैंड चली गई है नहीं, अरे। अरे यार मिस्त्री, अस मेहरारू ना यार, जौन छूट छाट हो, ओका बतावा। हाँ, एक जने रहेन हमारे पास, बोलवा दी, उनके पास ठीक है सेकंड हैंड, बात कर लेन। ठीक है, बोलवा दे। ए भैया, हियाँ आओ तो। उन्हें क्या, जौन प्रसाद बोलाए लाओ तो। जाता ही बोला के ले आई, रुका रहा दे। ए, तुमका एक जने बोलावत है यार। चलो। के बोलाए सो? ये नहीं, मिस्त्री बोलाए हैं। का हो? हाँ, नहीं, कहते मैं है, जरूरत यह है, दिखाई दे। जाओ, नहीं मिल रहा हो। इनसे? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है। का बा हो, का बात है? अरे, बात कुछ ना रही भैया, अच्छी सेकंड हैंड हमका मेहरारू चाहत रहा। वो सेकंड हैंड? हाँ। बात तो एक ठे। है? हाँ। अच्छा, ठीक है। हाँ। तो एक ठे लड़के रहा। लड़कवा कौन हैंड है? लड़कवा सेकंड है। सेकंड हैंड है? चला तू। तो लिया का है लड़कवा? हाँ, लड़के लिया का आवा। चल, ठीक है, हम मिलत है थोड़ी लिया का आवा, वहीं मिला। चल, ठीक है। हाँ। वही घर आया अगवा वाला? हाँ, हाँ, वही घर आ, लिया का आवा। यार सरवा ही बैठ कटिया लगावत है का, सारे गाँव गाँव में हेर के बहार दे। ससुर हियाँ है कटिया मारे, मछरी ना खाए रहत है। सारे। हाँ बाबा जी। अरे हियाँ एक तू कटिया लगावत है। यार हम तैयार हो कब्बे से बैठा है, तीन अगुआ कहे यहाँ आवे के, एक मारा चश्मा उश्मा लगा एकदम रेडी है। तीन हो चाहे चार ठो, सारे हम एक ही देख के आए ही। तो बहुत अच्छी है लड़की। चल भाई, चल, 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 देखा दी तुरंते, ओकरे बाद सेट करा दी फटाक से। चलो, चलो, चलो। आओ। आओ जल्दी। आओ जल्दी। ए भैया, भैया, मैं हथवा पकड़े चलते। सारे चश्मा लगाए तब तोका पकड़े चली हम, देखात ना बा। अरे पकड़े चला यार। आओ ऐसे जल्दी जल्दी। अब हाथ छोड़ दे, आए? हाँ। अब ऐसे मेरे पीछे पीछे चला। चलो ठीक। आओ। माई के चूल्हो। कहाँ गया हो? अरे लड़कियों लिया का यही हो? आ गया हो? हाँ, हाँ। आवा। आओ, चलो, आओ। अरे सारे मर्दे हमार बेइज्जती करा के भाई दे गए। अरे यार, वो चश्मा लगाए क्या है? उतारी ले चश्मा। आ बैठे। का हो? उठा, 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 उठा। कहाँ है? बैठ गया यार। हाँ, क्या बैठा, तुम्हारे पास कुर्सी ले आया ही तो। तो बैठ गया। हाँ। हाँ, तो बैठ गया, खटिया अब पे। ठीक ठाक है? हाँ भाई, ठीक ठाक है। ये यार लड़कियों भाई के। देख ले खूब अच्छे से। यार, अखिया कुछ बड़वा गया है का? नाही हो, सही है यार। वैसे फैंसी चश्मा लगावत है। अच्छा। हाँ। का हो? हाँ। तो सेकंड हैंड मेहरारू हेरत हा? हाँ। पहली वाली का होइगी? चले गए छोड़। कैसे? अब कैसे बताई? मतलब गोड़न से गए हैं? हाँ। चली का हो, एक मेरी बगलिए के रहा, उहे भगा ले गया। देखा, कुछ छुपावे के ना चाहे, सही सही बताओ। हाँ, और का? समझे? यार, तू लाए यार, देखुआरी करे, बेइज्जती करावता। बेइज्जती ना, देखा, सही बतावे के चाहिए, बाद में जान जाबे करिहीं, जानता है? अरे यार, जौन बात सही रहा, वो बताओगे कि? हाँ, बाकी जो खेतो है इनके, कहो। हाँ। घर दुआर है। हाँ। बाकी सब सही है, पैसा कौड़ी सब है। हाँ। बस मेहरारू ना है, बस भाग गए छोड़ के। तो कमात उमात है? हाँ। काम धंधा करत है? हाँ। काव? ठेलिया चलाए। हो? अरे, अब ठेलिए के मतलब एजेंसी है इनके, ठेलिया के। यार, तो बड़ा बढ़िया रिश्ता लाए है यार। ऐसे ऐसे नहीं समझा, ठेलिया के एजेंसी है, मार ठेलिए ठेलिए गजी रहत हमेशा। हाँ। तब तो जान ला, तो एकदम जान ला, फिट रहा तू। और का? हाँ। तो ठेलिया के नई एजेंसी का है, कबाड़ी उबाड़ी तो ना होए? नाही हो। नई है, नई। नई है? अच्छा, हाँ। मैं कहा गांजी रहा था, वो हम कहीं कबाड़ी उबाड़ी तो ना होए यार। नहीं यार, ऐसी बात करता है। नई एजेंसी है इनके, बिकात है रोज की। तो ठीक है फिर। अब आप भैया देख ताक ले, ताकि बाद में कुछ कसर ना रह जाए। अरे हम तो देख ही लीन है, अब हमार सढ़ुआइन है तो इनका चेक कर ले। हाँ, कइ ले, कइ ले, का हम दिक्कत थोड़ो है। हाँ, नहीं पता लागे कि कइ ले, देख ले, आप अकेले में बोल बतिया ले। हाँ। ठीक है। कहो, पानी वानी तो ना पीबे? ये हम कब से लखत है यार। हाँ, हाँ। बताई यार, नलकवा खराब हो गया है भैया, 3 दिन से। वह देखा हो, पनियो अब दिक्कत हो। और ज्यादा हो भाई, जाए का तो हेरी गड़ाही सड़ाही में। अरे रहा। नहीं कहा लेत आए हो गड़ाही हमसे। ना, ना, ना। रहा तो बिल्कुल पानी ना पिए, छोड़ा। ऐसे जानता है भाई, बहुत ठंडी है। ना कहा का बाल्टी लेत आई। अरे ना, बैठा रहा, हम ना चाहता। नहीं पूछा तो पूछा हम ना। रुका, लेत आई यार, नमकीनिये बा, चबाई लिया। ले आओ, ले आओ। ले यार, ले, ले, तब तक लाओ, नमकीन, लाओ। नमकीन खा। पानी ना है तो का नमकीन? पानी ना है भैया, नमकीन बा यार। हाँ। अरे यार। का भा यार? एका नमकीन कुकुर जुठार दे रहा है। यार। ऐसे कराओगे? अबे यार, का करे, उन्हों तो मुन्ना, मुन्ना रुक जा यार, मुन्ना धो, धो लेता है हम पानी कढ़ाई से, मुन्ना धो। अरे ले। नहीं, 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 बैठा, बैठा। बैठो, बैठो, बैठो। बहुत अच्छा सेवा करता है, बहुत बढ़िया है। अरे यार, का बताई, होई गवा। बस, बस, खुश सही है। बस हाँ, वही लड़की के देखो, नाराज जिन होया भैया। नहीं हो। अब पानी अभी ना कहा लेता है एक आध बाल्टी। ना, ना, बस। नलका खराब बस, है। बस, अब ना चाहिए। वह देखवाई देते हैं, बस, बहुत अच्छा है। ठीक है। कहाँ लाए फंसाए दे है? फंसाए ना ही यार, बे देखबे तब जानबे ना। शांत रहा। ला भैया, तू ले आवा। जा, जा, बाहर बैठ। आ, बैठ, बैठ। बैठ। देख ओख ले। ये या। ठीक है। आय? ठीक है। अरे तोहका ठीक है, जब इनका ठीक होए तब ना। हाँ, तू देख ओख ले भैया, जो कुछ होए। पूछ ओछ ले, देख ओख ले आप आए। इनका पगड़ी वगड़ी खोला। पगड़ी खोली इनका? हाँ, इनका पगड़ी खोला। अरे यार, इनके तो मुड़ोन जैसे जान पड़ता है, बारिश जगह रे खुलानी है। ये ना यार, भाई मुंडा भरन जल्दी है। पूरा बंजर है यार एकदम। नहीं आवत है बाल उल भैया, दवाई चलती बे, हाँ। कुल आ गया है, देखा, या, या, या। आवत ही है, बाहर आ गए। कहो। हाँ। एमा कुछ लगावत उगावत है? एमन खचुही तेल लगाई है। अरे हम तो ना बताए कब खचुही तेल लगावत। पूछबे ना भत का बताए। अच्छा चला ठीक है, लेकिन आवत तबे है। तो इनके खचुही एस मुड़वे भा है। अरे ठीक है, हो आवत है बरवा, आ जाए, एक महीने में आ जाए। हमका लागत है तबे उगे एकई इनका। नाही, उहीं के जाए के बाद बा इनके झड़े लागे। ओ, टेंशन? टेंशन, हाँ। चला, और कुछ ई तो जौन है तोरे सामने है, और पूछ ले, आपे सब बातचीत कर ले जा। इनका चश्मा निकारा। हैं? इनका चश्मा निकारा। चश्मा निकारी? हाँ, इनका निकारा। ओम शंका है का? हाँ, ओम शंका है। यह देखा। का यार, चश्मा निकाल ले। का यार, तू का लेके आया है? लड़का लाया है, सारे खच्चर लेके आया है। खच्चर ना हो भैया। हाँ। ऐसे जो आटे, का बोलत है, ऐसे थोड़ा सीन होइ गया रहा, ओमा जो आटे एक ही दान दे दे हैं। तू कहा यार सेकंड हैंड है, तो हमका लागत है कि 400-500 होई। नहीं हो, पैसा कौड़ी से भरपूर है राजू। अरे तो यार, पैसा कौड़ी भरपूर है। बहुत पैसा है। मूड़े सोझे बार भरपूर है, ये नहीं है। बार और जिन देखा तोके बताई, 1 लाख रुपये तो हमका दे यहाँ सिर्फ सेट करावे के। अरे तो यार, अब का हमका जाए के बा? अरे, 1 लाख तुहू ले ले है। अरे तो यार, हमका जाए के बा? अरे चला जाए तुहू राजू। अरे तो हम का करब यार, जेकर जेकर करे के बा ते आपन समझ ले। बतला ले, हमका जाए खोज जाए। सही कहा था, दोनों आपस बतला ले, पटल। चला आओ, चली। बतिया ले दोनों जने आपन, अगर समझ में आओ तो आप कह ले। हाँ, बतला ले हो, पैसे कमी थोड़ो है तोरे। डराए जिन, बतला। देखा, बारे पे शरीर जिन जमे लगे, पैसा बहुत है। हमका पैसा वैसा ना चाहिए, हमका मूड़े में बार चाहिए, हमका अच्छा लड़का चाहिए करे के। तोका बारो खरीद दे, मेरे पैसा बहुत है। हमका मूड़े में बार चाहिए, तोरे मूड़े में बार चाहिए हमका। आखिरी बार समझाओ ते, बियाह कइ ला हमसे, पैसा बहुत है। चला जा मुंडा, पैसे ऐसे, पैसे ऐसे करत आ बार बार, चला जा यहाँ से, हमका बियाह ना करके आए। पैसे ऐसे ना चाहिए, भागो मुंडा। का बा हो? होई, भगावत बा, मान उनके का? जानता है? हाँ। तू जो अटे मिठाई मंगाए के रखा, हाँ। लड़की हमको लागत है पसंद कर लिए हैं। ठीक है, जा, जा, हम पूछ ले ओसी। हाँ, जा, जा, जा। हाँ। का बा, पसंद होई गवा? नहीं। अरे तो बड़ा खुशी में भगा जात रहन, हमका ही पसंद होई गवा। मुंडा सोंडा हाँ, के करे उनके साथ बियाह? हाँ? मुंडा हाँ। अरे भैया, तो कैसे भगा जात रहन है? हम कैसे भगा जात रहे? कुछ करे तो नहीं? नहीं। मारे। हाँ? मारे। अरे भैया, ले, होई गया बियाह। होई गया बियाह है अब तो। अरे नाहीं नीक रहन, सोझे कह दियो, तू का मारे लागू? हाँ, बार बार कहत रहे, पैसे, पैसे, मारी ना का करी? पैसे देत रहे? हाँ, कहन पैसा हमरे ढेर, बियाह करी। लाई ले रहन तो का? हाँ। उनका साथे बियाह ना करके पैसे काहे ली? हाँ। नहीं, ना लेके आए। ओ, तेरे के लौंडो तो एक नंबर के रहन है। तै कम रहन बार बस। बुढ़ो के साथे ना करके। हैं? बुढ़ो के साथे ना करके। ओ, तेरी की बुढ़वा रहन है। का बे? लावे पैसो दे, जाई लाई मिठाई, तो बहुत खुशी देखात है ते। सेट होई गया। सारे ये लड़की देखा आ रहा है कि हमका खुनवावे आ रहा है? खूने गए का? और का? अरे सारे, ते तो हंसत की आवत रहे, हम कहीं सेट होई गयो तो है। अरे वो तो हम इज्जत बचाए बरे हंसत की आवत। अच्छा, तो इतना सारे समझदार रहा तू। अब तो यार मिठाई के बोल दे है यार। केथा बारे पैसा दे, जौन खूना गाही ओकरे बारे। तो सारे मिठाई खिया भी तो झूठ बोलता है ना, हमको विश्वास ना है ना, अंदरे अंदर सेट कर ले यार। चला हमको पूछवा तू, चला। हम ना जाबे। अरे चल बे। हम जाबे ना कर बिल्कुल। अब, अब, अब। जाबे ना कर बाबू। चल, चल। चल पूछवा। हम ना चल जाब। पूछो बे। हम ना जाब, हम ना चल पूछवा। वहाँ बैठी है, पूछवा। भाग जा मुंडाऊ, फिर आ गया। हमको लागत बा सार सही सही खून आ गवा, तबे भागत बा।